अच्छा, तो 5 साल से होटल में ऐश करे तो हमार मनसेधू लेके चली जाओ। हे, तू हमें कितना मोहात है ना? अरे पगलो, तुहैं 1001% मोहाइत है हम। सही मा? वो विश्वास है ना, है ना? अच्छा, ई बताओ, तू हमरी ताईं का कर सकत है? अरे, तू कहि दियो, चांद सितारा तूर लाई तोरे ताईं। सही मा? तुम्हें विश्वास नहीं होता है, हमें लागत है। अरे, तोरे ताईं तो हम लोटा म बूड़ के हम नहाई ली, इतना तुमसे मोहब्बत करी थी। तो ऐसे हमेशा करबा करोगी? अरे, जिंदगी भर, तू टेंशन ना लियो। और इका प्रेस कराए ला उते तरह फिट। अच्छा, तू धरो, बे प्रेस कराए लउबे हम। चला ठीक बा, एका प्रेस करा लेता तो लगे रख दी, तब इधर उधर फेंके के पड़े। प्रेस कराए दिए, बहुत काम ना करो, नहीं दुबराए जाबू, बैठो आराम से। तो खानवा के बनाए खवाए बैठब तो? अरे ते रहा दे, आज हम ही बनाए लिए। अतना हम तुम्हें मोहाई थे। अरे तू तो ऐसे बहुत मोहात है। अरे क्या फोन आवत बा ना, उठाए ले, देखा तू क्या। हाँ, अरे उनके फलाने भैया का है, मंगरू के आवत है। अच्छा, तो उठा ला ना, ना जाए के मन कहत बा तो बता दे कि अब हम अबहीं ना आए पाबा, कुछ बता दे, हम कुछ करत ही ना। अरे नाही, अब्बे बाद में बात कर लेबे। अरे फालतू बेचारा परेशान होए। अरे अब्बे खइहाँ से कही दे भाई। देखो, हो सकत कोनो इमरजेंसी में होए। अच्छा तू रुको, अब्बे हम आई तहा ना। तो खाना खाए ले तो जा। अरे कपड़वा प्रेस करावे का है, अब्बे हम आई तहा ना। देखी काहे का फोनवा करत बा। अच्छा जा जल्दी आवा, लेकिन हम खाना ना खाए। ठीक बा, ठीक है। अरे तो जनुआ फोन आवत बाटे। बताओ, अब फोन नहीं उठा रहे हैं, कहेंगे कि हम बहुत प्यार करते हैं, जब फोन करो तब उठा लेंगे, अब फोन करे तो उठा नहीं रहे, कहेंगे इतना बिजी रहती हो। ये कौन सी बात हुई? उठा नहीं रहे हैं, अभी बताते हैं इनको। आप जिस व्यक्ति को बताओ, नहीं उठाए, फोन नहीं उठाए। अब ये करेंगे तो हम नहीं उठाएंगे, हम भी नहीं फोन उठाएंगे इनका। यतनी देर से हमार जनुआ फोन करत रही, एक जनी मुझौसो के जाती, फोन नहीं उठाए पाएन हम, गुस्साई गए हुए। लाओ मिलाई जीव संतोष कह के। गई, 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 घंटी गई। या देखो, उठौती नहीं बाई। अरे, ई करिया ठीक जाती, चाहे जौन हुए। अरे, तना मुहाई दंदन, वो कहता, 5 रुपया कुरकुरे लइके आयन। फोन नहीं उठावत यार। उठाओ। हेलो, जानू। हम जानता हन तू गुस्सा आई गई हो। अरे वही करोठे के जाती हम फोनवा नाही उठाए पाएन तोहार। हेलो, जानू। बोलो, क्या है? अब क्यों कॉल किए हो? अभी तक टाइम नहीं था? अरे गुस्साओ ना, गरहन तो है कुरकुरे लावे। अच्छा, हमको नहीं चाहिए कुरकुरे तुम्हारा, खा लो। अरे पूरा 5 रुपया वाला कुरकुरे लावा हन, बहुत एकदम मस्त। अच्छा? हाँ, कहाँ मिलबू? हाँ बताओ, कहाँ आना है? वही लम्बरदार के मेढ़े पे मिलो। अच्छा ठीक है, मिलते हैं। वहीं में आई तहन कुरकुरे लेके। ठीक है। हाँ ठीक है, आई तहन आए, वहीं रहो। हाँ। आई तहन। बताओ, पूरे 1 घंटा हो गया हमको आए और अभी तक नहीं आए। बोल रहे पूरे 5 रुपए का कुरकुरे लेकर आ रहे हैं। अब 5 रुपए का कुरकुरे हो गया है कि पूरा लग रहा है कि ताजमहल उठा के लेकर आ रहे हैं हमारे लिए। समझ में नहीं आ रहा, टाइम की कोई वैल्यू नहीं उनको। आने दो, फिर बताते हैं। ये देखो, अभी तक नहीं आए। आई गई तू? काहे थुथुनवा वहीरी तू कैली हो? ए जानू, हम जानता हन तू गुस्सा आई गई। ए जानू, अरे मुहा काहे वहीरी? ये कोई टाइम है आने का? बोले कि 5 मिनट में पहुंच रहे हैं, अभी 5 मिनट 1 घंटे में नहीं हुआ। अरे सुनो बताई, गा रहन तो ताईं कुरकुरे लावे, देखो यार, पूरा 5 रुपए वाला कुरकुरे लावा हम। सही में? अरे एकदम खाओ, बहुत मोहाई तुम्हें, ये लावे चला गए ना। Thank you. Thank you? गरियावती हो तुम हमका? नहीं, धन्यवाद बोल रहे हैं। अच्छा। बहुत अच्छा है, thank you. अरे हमहू के दे दे रे, अकेले भकवस ले जीते। तुम भी खाओगे? हाँ, खाई ली ते काट तू। रहने दो, तुम मत खाओ, हमको खाने दो। हमारे लिए ना लेकर आए हो? अरे तुमहू दे दियो। लो। ठीक है, का करब, आँखी में डारब हम? खाने के लिए। बड़ा बढ़िया लागत है, एक ठो और दे दियो। हमें लागे तू एकदम हाहिनी नहीं है, भकवस और भकवस लगाए हो। ए जानू, एक ठो और दे दियो। दो बार दिए तो थे। अरे एक ठो और दे दियो, सब अकेले खा लेती हैं। ऐसा है, लो, खा लो। यहमा तो है ये नहीं बा, सब भकवस ली हुई अकेले। हमारे लिए तो लेकर आए थे, तो कौन खाएगा? अरे अब हम लइके आई थोड़ा, तू अकेले 5 रुपया कुरकुरे खाई लियो, पूरा 5 रुपया के रहा, गेहूं बेचे रहन तो लाया नहीं वही से। यही बोलते हो हम तुमसे बहुत प्यार करते हैं, बताओ तुमसे 5 रुपए का कुरकुरे नहीं हजम हो रहा है, उसके लिए भी ताना मार दिए कि तुमको 5 रुपए का कुरकुरे खिलाए वो गेहूं बेच के। अरे वैसे कहा था, तू तो गुस्सा ही गई हो एकदम से। अच्छा जानू, एक बात बताई, आज चलो हमरे घरे चलो। तुम्हारे घर क्या करने? तुम्हें तो कहत रहो हमसे बियाहवा करे का। अरे तो हम ऐसे थोड़ी ना जाएंगे, बाकायदा कोर्ट मैरिज करवा के जाएंगे, ऐसे थोड़ी ना कहीं चले जाएंगे। अरे हम कहा ना आज चलो रहो, बिहान चलब कोर्टवा में बियाह कर लेंगे ना। और तुम्हारी वाइफ? अरे उनका करियठा क चुटकी भरे में ऐसे ऐसे मसल दे, मच्छरवे मर जाती, ऐसे चुटकिया बजाए के ऐसे निकाल दिए घर से। अरे तोहरे ताईं हम कुछ करे तैयार हैं। रियली? अरे सोना बाबू बहुत प्यार करे तुमसे। चलो फिर चलते हैं। हाँ चलो, चलो हम करियठा क देख ले भाई। का जनी कहाँ चला गए, इतनी देर होइ गवा, ना खाए ना पिए, हमहू उपासे वनहू उपासे। लेकिन कौनो बात ना है ना, अब अइहें तो दुनो परानी साथे न खाबे। जैसे अबहीं तक बैठी रहन है, तैसे अबहीं तक बैठी रहब थोड़ी देर और। काउ करी, अब बिना आए उनके हम खाऊ तो ना सके, इतना हमें मोहात है। हमरे बिना एक ठी मुँहे में कुछू ना डलते, कहत ही एक ठी गुटखा तक ना डलते। चला जानू, बैठो तख्ता पे, यही बैठो। हाँ, संडिलिया निकाल दिया। हे सुना। हाँ, हाँ। बच्ची के हुए? पागल, तुम्हें बच्ची दिखाती हैं? मतलब पूछा थे कौन रिश्तेदारी से बच्ची आवत है? बियाह कइके लइके आवत ना, हमार मेहरारू आए नहीं। तो ऐसे कैसे बियाह कर लेबो? काहे नहीं, हम बियाह नहीं कर सकते? बियाह करेगा? काहे नहीं, हम बियाह नहीं कर सकते? एक जनी के राखे हा, एक जनी के और कैसे ले आवबो? बताओ हमें। दुनिया में हुअत है ई सब नवा तो ना हुअत बा, और तुमका ये घरे तो हम रहाई न देब, बता दे। काहे नहीं रहेंगे? हम रहेंगे, क्यों नहीं रहेंगे बताओ? इंग्लिश न बूको हमसे। काहे नहीं रहेंगे? कैसे रहबू? ये बियाह कइके लावा, तू बियाह कइके आई हो? हाँ, कल करने वाले हैं हम, कोर्ट मैरिज करेंगे कल। करे तो ना आया हो वही। हम अपनी मर्जी से थोड़ी ना आए, हमको लेकर आए, पीछे पीछे हमारे लगे रहते थे। कैसे ले आया? अरे हमार मन हम ले आएन। अरे तो कैसे ऐसे ले आवा? देखो दिमाग ना खराब करो, फालतू कबड़ कबड़ लगाए हैं, तनी बढ़िया मेहरारू लेके आवा हन, ये मारे हैं एकदम दिमाग खराब करे हैं। तो कहते तोरी का चांद सितारा ले आवा, अल कहा तो लोटा में डुबकी लगाए के नहाए ली। यही यार मर गई, बहुत महात रहा है। चिल्लाऊ ना, आज के बाद यहीं रही हैं। तोहरा औकात ना रख लिए, बताए थे बियाह के क्या अभी बोल रहे थे कि ये चुटकी बजा के भगा देंगे, अब क्या हुआ? चुटकी बजाए के तो तू चली जाबू ऐसे। कैसे चले जाएंगे? अरे, ऐसे ना जाबू। अरे तू टेंशन में ना रहा, इनका ऐसे चुटकिया बजाते जैसे मच्छर मसल दीन जात ना, ऐसे मसल दिया। अरे हमहू देखी थी कैसे मसलत है ऐसे। पगलुआ आई दे। भगैली ना होई आई है, बियाह कइके आई है। खइहा से कहि दिहू तू हमरे जीव का, इतना बढ़िया हम खुश से रहन दोनों जने। इनका घर से निकाल दियो, बता देती, हमका बियाह कइके लावा है। ऐसे कैसे चले जाएंगे? कैसे न जाबू? नहीं जाएंगे, हम यहीं रहेंगे। बहुत इंग्लिश ना बूको, हमहू बोले जानी थे। लड़ रे लड़, बहुत लड़ती है। इतना इंग्लिश। हम यहीं रहेंगे, निकाल के दिखाओ। कैसे ना जाबू? यहीं रहेंगे। भगाओ इसको, कौन सी पागल लेकर आए हो शादी करके? ए, निकल, निकल, निकल। तोहें आज के बाद ये घरे नहीं रहेगा। अरे, तो तू हमें भगाए दिए तो हम जानी भगैली ना आई है। चला। तो ई भगैली आटे, बिहान बियाह करे जाता है ना। वाली सिंदूर ओ देखात बा, भगैली ना हुए तो कौन प्रूफ बा? काल हम बियाह करबै, काल से सिंदूर दान होइ जाई, टेंशन न लियो। हाँ, कल जब हम तोहार पीछा छोड़ब तब करबा ना बियाह, ऐसे कैसे कर लेबा? लड़े रे लड़ो, कमजोर पाई तहन हम, लड़ो। अब हम ना यही पे ऐसे रानी बन के बैठी रहब। अब देखी तुम्हें बनावत कौत खेत, अब कई दिन ये तोहरे साथे रहा थी। हम भी किसी रानी से कम है क्या? हाँ, और का? तो? मूड़े पर पल्ला ना है ना, संस्कारी पतुआ ऐस ना लागत है, आई है मेहरारू बनाए। ऐसे कौन बोल दिया कि साड़ी पहनने से कोई संस्कारी हो जाता है? क्यों नहीं होता? हम भी बोल लेते हैं तुम्हारे जैसे, लेकिन दिखाते नहीं है किसी को। अरे नवा फैशन, अरे अब केहू नहीं ओढ़त मूड़े पर से। समझाए इनको? हाँ, अरे अनपढ़ गंवार। ऐसे बूक रही है जैसे हमको आता ही नहीं। पढ़े लिखे। क्या करना है इनको, बताओ? दोनों जने चलो मिलके के मार के निकाल दीन जाए। हाँ। हम जाब ना, बता रही थे कत्तई। जाना तो पड़ेगा, चाहे कैसे हो जाओ। अरे तू के हुआ हमें निकाले वाली? हमार मेहरारू है नहीं की। तो? ऐसे कैसे मेहरारू होइ गई? कौनी वही मेहरारू देखात है? 5 साल होइगा, पीछे पीछे कुकुरवन के नाईं घूमत रहेन, और तू कहीं से मजा दीवार लेके आए तब हम। इतने मुश्किल से पटाए पाए नहीं हम। बतावा तोहरी जाति, हम पति परमेश्वर मान के बैठे हैं, तो इतना खाना नहीं खाए सवेरे से, और तू हमार का कहत खुशी छीन लिए है। अब ले खुशी छीन ली तहन इनका बड़ी हुआ। और तू आई हो हमारे छाती पर रहा भूजे। हमको इसी घर में रहना है। तो दूसर मनसेधू नहीं मिला, हमारे मनसेधू देखान है? नहीं मिला, हमको ये चाहिए। शकल न सूरत, कहूँ और नीक होते तो का जानी के कले के फरार होइ गए होती। ई बतावा, इनका घर से निकलबा कि ना निकलबा? नहीं जाएंगे, हम यहीं रहेंगे। अरे नॉनसेंस कहीं की। चलो ना, हम लोग कहीं चलते हैं, यहाँ नहीं रहना हम लोग को। चलो, हम बाहर लंदन शिफ्ट होते हैं हम लोग, इसके चक्कर में मत पड़ो। चलो, हम लोग चलते हैं। हे, हे, सुनो, का कहियो नचनिया, हम नाचे जाई थे। कैसी पागल औरत है, हम बोले नॉनसेंस करे नचनिया, अब बताओ। अरे अनपढ़ गंवारी हैं, पढ़े लिखे हैं। ये हुआ लंदन से आई हैं। अरे बहुत पढ़े, एमए उमए सब केहे बाय। वो तो संस्कारवे देखात बा कितना पढ़े हैं। दिमाग खराब कइ दे है। पर्दा नाही, मूड़े पर पल्लू नाही। अब केहू ना ओढ़त। जींस टॉप झारे हैं, पानी कसकर फैमिली में रही हैं। हाँ, तो यही ताईं तो हम बियाह करे जात हम। तब भाई तो दिन के दिन उड़ा ही रहत रहे, नहीं नानी के ताई। ए, सुनो, नानी वानी न करू, समझो? दिमाग ठंडा कइके बोलियो। अब की अगर बोलियो तो ठीक है ना, खा का पहले वो तू बियाह के हो। बहुत लड़ती है, ऐसे कचर पचर में हम नहीं रह पाएंगे। अरे, अनपढ़ गंवारी है। तू तो बड़ी सीधी शांत दिखाती हाँ, चलो, चलो, हम लोग चलते हैं। चलो जानू, यहाँ चलते हैं, दिमाग खराब कर दे है। कहाँ लेके जात है यू? काहे नहीं लेके जाएंगे? क्यों? कैसे ले जाबू माँ मन से? अच्छा, एक बात बताओ, तुम्हारी शादी हुए कितने साल हुए? हमार बियाह भए 5 साल होइ गवा। 5 साल हम भी हो गए बात करते हुए। होटल में रहते थे, खाते थे, पिज्जा बर्गर खाते थे, ऐसे थोड़ी ना सब बर्बाद जाने देंगे। अच्छा, तो 5 साल से होटल में ऐश करे तो हमार मनसेधू लेके चली जाबू? देखो, तुमको भी 5 साल हुआ, 5 साल हमको भी हुआ, तो आज पूरा टाइम बराबर हुआ, आधा आधा कर लेते हैं। 5 साल भए बा, होटल में ऐश किए नाही। चलो बाबू, हम लोग यहाँ नहीं रहेंगे। हाँ, चलो। ऐसे कैसे ले जाबू? कैसे नहीं लेके जाएंगे? कैसे ले जाओगी? हमसे प्यार नहीं करते हो बाबू? तुम्हारे जैसे, लेकिन हम बोलना नहीं चाहते। हमसे प्यार नहीं करते हो? अरे, मैं अपने जीव से ज्यादा प्यार करी, तुम बहुत मुहाई थे। का कहे? हमें कौन कहा क्या जीव से ज्यादा प्यार करी थे, तो दिखावा करते रहे का? क्यों, हमसे नहीं करते हो ना प्यार? करी थे तू से बहुत ज्यादा। अरे मनसेधू मा कौनो हक तोहार ना है बाबा। है, पूरा है, चलो। कैसे है? अरे। है, है। तो बांट दियो आधा। हाँ। आधा बांट के ले जाओ। हाँ, ठीक है। अरे मार डरबे अस का रे, एक मिला वायरस खींचे, एक मिला वायरस खींचे। ओका तू जाना कौन विपत कपारे ठाड़ किए हो। अरे भगवान। बांटे, बांट के ले जा, निखित बांट के ले जाते हैं। मार डरबे हो का? सही है, तो सही है, चलो। चल। अरे हाँ, ले। चलो। देखी थी लेके कैसे जाती हो। चलोगे साथ में कि नहीं चलोगे? हाँ, हाँ, चलो, चलो। कैसे जाबो? हमें तलाक दे दी, जाओ लेके। जाओ, जाओ, इनको तलाक देकर आओ जल्दी से। हाँ, चलो, कल हमका लेके चले हुआँ कोर्ट पे। चलो, वैसे ही हम कोर्ट मैरिज भी कर लेंगे, इनको तलाक भी दे देंगे कल। वहीं चार सोटा देवबे ना, तो तहार सब गर्मी जितनी है, सब झर जाए। बहुत खतरनाक यार, तनी संभार, हमारे बस के नाहीं ना। का कहा था, हाँ? कि तोहरे ता सोफा ले जेबे? देखियो, अनपढ़ गंवार मनई, इनका कुछ कहावान तो सुनात है मिली। बहुत कला ना भरा करा, बता देते, चुपाई मार के चलो बैठो और इनका घर से निकाल। चलो तू जाओ घरे। हम नहीं जाएंगे। जाओ, ऐसे कैसे नहीं जाबो? नहीं जाएंगे।